ठीक है, आप बतावें, आप कैसे हैं? ठीक है, और का हाल है, वहाँ लगे कैसे हाल है? ठीक है बाबू, सब जने गा हैं खेते में। खेते में है? हाँ। जब से शादी बियाह हुआ, बिटिया सबसे गए वहाँ में रहे, कोई हाल चाल, बुढ़ापा में रही हम, कैसे मतलब तोहार बड़ी याद आवत है, कैसे मतलब चली आवा एक आध दिन, एक आध घंटा में रहे, हाल चाल कम से कम। चला ठीक है बाबू, एनहु सब जने काम पे जात ही, छुट्टी नहीं पउते। चला आज आवे संझा की तो बात करी थी, चला कल होइ सकत लिया के आई इनका। ठीक है, इसमें खाना वाना खा लो फिर। हाँ बाबू, खाना वाना खाए, तू खाए कि नहीं? हाँ, हम खाना वाना खाए ही नहीं। और तबीयत ठीक है बाबू? अब बिटिया बुढ़ाई हिसाब से शरीर है यार, ठीक है, यही मान के चला। अच्छा, अम्मा कैसे हैं? अम्मा भले है। चला, सब कुछ ठीक है ना बाबू? हाँ, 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 बेटा, ठीक है। चला, ठीक है बाबू, रखा, फिर कल आई थी, हाँ? ठीक है, आवा, आवा, चला, हम खत्ते में पूरा चल जाओ। चला, ठीक है बाबू, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। चला, ठीक है, सही है, जब से बियाह शादी भवा, 2 साल होइ गवा गए, अब हमरो हियाँ मन नहीं लागत। अब आज आ जाए संझा की काम से, तो बात करी, तो कल जाई नैहरे। ढेर दिन बाद नैहरे घूमे के मिला है, जान ले बहुत मजा आई। चला, आज आवे तब, आज आवे संझा तो कही थी। हेलो, हाँ, नमस्ते दीदी। ठीक है। का होता है, का घरे बैठा है? अच्छा, कब चले क्या है? कल चले क्या है? चला ठीक है, चला आ जाब। हाँ, हाँ, आ जाब। कब बजे तक चलबे? 10 बजे तक। चला ठीक है। कहाँ चले क्या है? अच्छा, गुलाब सिंह कटरा। हाँ, हाँ, देखिए यही रस्तो। हाँ, ओके घूमा टहरा है। चला ठीक है, ओके कोनो दिक्कत नहीं ना, ओके हम चला चल लिए। के के चली? हाँ, हम अपन गड़िया लेके तो उबे करब। चला ठीक है, ठीक है, रखी। ठीक है, ठीक है, आ जाब टाइम से, आ जाब, टेंशन ना ले। नहीं, आज ना आ पउबे, कल सुबेरे हम आ जाब टाइम से, बहन काम आए तनी। नहीं, आ जाब हम सुबेरे, आ जाब, काहे ना हुए। अरे, तोहार बात ये हुए नहीं करब। चला ठीक है, रखत है फिर। ठीक है दीदी, नमस्ते। ए, हाँ। सुना कहाँ है? हाँ। कल बाबू फोन करे रहेन हैं। हाँ। कहेन, "बिटिया कल चली आऊ, ना होए घूम टहर जा, 2 साल होइ गए शादी भए, अब एको दाई आऊ गऊ नहीं।" तो का कहता, कल चलबे लिया के? कल तो टाइम नहीं है हमरे लगे। काहे? जाते ही दीदी लगे, बहनवा को है, जौन है ना, लड़की देखे जाए, जब दीदी फोन करे रही। इतना दिन होइ गवा शादी बियाह भए, कबो अपने मनो से नहीं कहते हैं कि चला लिया चली नैहरे घुमाए दे। अरे। अब बाबू फोनो करेन, कहबो भएन, अब कहू दी नहीं तो अब दीदी किहाँ जाता है। तो का करी, ना जाई लड़की देखे, बहने आटे, एक ठे बहने आ जाई ना देखे। हम नहीं जानी, हमका नैहरे का लिया चला बस। अरे तो कल के बजाय परसों चलियो। अब बुढ़ापा होके फोन करेन, मया नहीं लागत आपके? अरे मया लागत, बात सही है, बाबू न कतौ चली जाइए, न कतौ तू चली जाबू। काहे, इतना दिन तो होइ गवा, तब तो नहीं कहेन चला लिया चली। अरे तो एक ठे बहनी है ना, जाई देखा है, बहन फोन आ रहा है, बहने दीदी फोन कटत है, हम कहे यही कल आवे की। हम नहीं जानी, हमका बाबू किहाँ लिया चले बस। अरे तो कल के बजाय परसों चलू ना। देखा एक ठे बहनी है, कल जाते लड़की देखे, देखी आई, दीदी फोन करे रहे ना, दीदी की बात ना काटब, कल के बजाय परसों चली चलू। चला ठीक है। हाँ। कल जाए देखिए, हाँ, परसों फिर पक्का लिया चलिए ना। पक्का परसों लिया चलो, परसों कहाँ जाएंगे, टाइम में तो है हमरे लगे। चला ठीक है। परसों लिया चलो। ठीक है, पक्का है। पक्का लिया चलब, जब कही दे ना परसों लिया चलब तो लिया चलब बस। चला ठीक है। हाँ। खनवा बना? हाँ, बना है तो। चला ठीक है, खनवा निकाला, खाए चलते हैं। ठीक है।